दुल्हा गाड़ी में हमरे साढ़ू के बैठा लेन आराम से, ओकरे बाद हमका जौन है पहचाने से इनकार सब कइ देता है, कहता है, "जा बोलेरो में बैठा।" अब बोलेरो में जब बैठे गए ना, तो केउ चिन्हते ना हमका। तो का जनी कहाँ घूमत हैं एक जने, उनका पता ही नहीं चलता, कुछ कामै ना होत इनसे सबे से, का करिहैं जिंदगी में कुछ। कहाँ घूमत हा रे? हैं? ना, गा तो रहे वहीं बगियो। एका कहे है पिटवाए के, एका हलुरवाए के धई देत, नहीं समझ में आए। फालतू ही मटक के मारता है। का करी? ओइसे खेतवा में परी रहता है, एका काट के आवत ना। अरे होए, जब तनी छाहर आवे, जब बहुत देखत ना रहा, घमवा चिल्लाता है, खोपड़ी जब चढ़। मतलब अब सबेरहिन तोका ना कह सकता, दुपहरिया में करब्या। शाम की कहत है, यहाँ था उठते हुए 5-6 बजे। एक जने गए न बे, लौटबे न भएन। ससुरारी गवा यहाँ उहे करिहैं का लदवा फन। एक अब उकरवा, हलोरवा। हलोर के का बगल धरा। ले बाहर। चप्पल उतारा हमू। तोका ना समझ में आवत दाना यार। दे, दे। नंगा गया। नंगा नहीं जाए, तोरे सब एक सहुरुआ से, समझा? बना उना है बस यही मजे दुका। का जनी का बनमत रही ही। वो ऊपरी बटोरे लागी, कहत यहाँ उनका ऊपरी का जनी का। यहाँ सैरात तो। हाँ, हमका सैरात जो करबे तू सैराए। करत करत हो गया है, पक्का हो गया बाबू। फालतू जिन बोले कहत है ते, समझे कि नाय? न करबे ना भियान, तू सबे कुछ न करबे। खेती बाड़ी तोहसी आए जब आजे कह लेते है ध्यान का फिर छितरा की है करब। अरे हम कहत है तू सबे अब तोहसी के बतलाए। उहे कहत है मतलब ये बात कह दे कहीं है अब का मतलब। भेज देन बाबू फालतुए हमका जबरदस्ती, न कुछ मिले के न मिलावे के। एक ठे अंगूठी मिली है और कुछ नहीं, दिमाग है खराब। ए, तेरी की। हमरे साढ़ू के लड़नो सारे मारेन, मार साइकिल मारेन, तोड़ ताड़ डान, दिमाग है खराब। एका बटोर के ना, एका सब बांध दे के है, ई जौन पीटा है, खरौचक होइ जाए, खरहरा एका बढ़िया बने। ए हो। कस भैया। हाँ माई। दुलहिन कहाँ गई? दुलहिन जौन आई है माई, हम चला आए जौन विदाई। काहे का तू चला आया दुलहिन के छोड़ के? का करी, घरे काम रहा ना, हम चला आए। दिमाग होइया हमार खराब एकदम, जान लिया। नमस्ते। कथा के दिमाग खराब? दिमाग ना खराब करा, जले में निमक छिन जी छिड़का, बता देते ही। अब बाबू, तोहार गलती है, हमको काहे भेजा है तू? अरे यार, भेजे के मतलब का बा? तुहूँ जाए तैयार भय, हमरे भेजे त ना जात रहा। जब कहेन कि अंगूठी उंगूठी दुलहिनु कहीं हो, जौन आ रहा तोहरे पितियाऊ सरवा, उहो कहिस तब तो कहा जाबे करबे, अपने त गया हा, हम का भे, बतिया का भे? बतिया का, ले आना, ले, ये ठे मिला है, ले। तौली ओली त पाए है यार। हाँ, ले, ये मिला है। हाँ, जानता बियाह हम का पाए हैं? हाँ। चैन, अंगूठी, बुलेट गाड़ी पाए हैं, और उनके बुढ़ऊ, हाँ। उनके बुढ़ऊ चैन अंगूठी पाए हैं। या हम पूरा मुँह दिखाए, वो पोंछे। काजर ओजर पोंछे हैं। तो पाए हैं तो अच्छी बात किया ना तो यार। हमहू के मिले के चाहिए ना। हमका कहे रहन चैन अंगूठी दे, काहे ना देन भाई? चैन कतना, उन्हन अंगूठिन के बात करते हैं मत ना। करा बाबू तू। अब जीवन में कभो न जाब, तोका बताए ससुरारी हम। अरे अंगूठी तो पाए है। का पाए ही? कितने के है वो अंगूठी, बतावत या? साइकिल से करे हमार साइकिल, बतावा, हमरे साढ़ू लड़किया था, हमार साइकिल तोड़ डाइन, पैडल निकाल डाइन। अरे गदेला है, मौसिया है यार, त का भय इतना, काहे बरे इतना उखड़ गया है? कुछ ना, ये सब देखत रहे, हमार मान दान तिनको ना रहे, हम देखत रहे हुआ। जवन अपनी कमाई मिले, उहे धन आ जाए। केहू के देख के भागे के ना चाही। जानता है बाबू, हैं? इतना सामान पाए हैं, इतना सामान पाए हैं, दुइनो कमरा उनके भर गया है और जौन मढ़वा है, हाँ। मढ़वा जौना भर गया है। अरे यार, अच्छी बात या, खुशी होए के चाही कि कम से कम और का? आए उ कमात है सरवा, तो है देखा, अच्छा नौकरी करता है, पाइस तो ठीक है ना यार। बाबू, जब तक काम रहन जानता है, हाँ। जीजा एका करा ला, जीजा ओका करा ला, ई जान ला बेड उतारत के हमार जान ला अंगुरी जान ला दबाई, ये करिया होइ गया, देखा था? हाँ यार। अरे वह एक चीज रट लगाए रहा है, जीजा तो अंगूठी पउबे, जीजा अंगूठी पउबे, पउबे एक ठी। ये सब कौनो बात है? वही तो हम पूरा उतरवा देहन। पूरा वही चक्कर में पूरा काम करवा लेहन। और जानता है रात में पूरा हमइन के जागे के परे, पूरा बियाह तक करावे के परे, पूरा जान ले सबेरे ताईं जान ले सोए नहीं ने, जान ले बाबू। जान का ले बाबू, बतावत हाँ बियाह, सही सही बता दी, मेहरारू के चक्कर में बैठा रहा है। चुप रहते बिना ढेर के मतलब। विचार जिन करा, ठीक है, जब हम इनका जानता ही का, हम का जानता, जब तोरे साढ़ू सरहज के बियाह पड़े तो बात करब तो तुझे हम। अबे उनका बियाह पहले हो, साढ़ू सरहज हाँ, तो जब तो कोई इनके सरवा क रहा ना, पितिया। हाँ, हाँ। बहुत बीरा उरा मारत रहन। अरे यार, सब जात हैं ससुरारी में, काहे? अरे हम कहते ये ना जइहें। अच्छा, तो दुलहिन का बा? का दुलहिन का बा? कहीं हम अउबे, हम कहे जा, हम जात ही अपने घरे। पहुँचावा चाहे जिन पहुँचावा, हमसे ना मतलब है। यार, तोहका हम कहा बाबू सुन ल्या, अगर हमरे खियाँ आई हम धो देब तो इनका हम अपने सार का हम जब तक काम रहा नहीं, ऐसा मिला मिला बोलत रहे, ऐसा मिला मिला बोल काम निकाल लेहन, और काम निकल जाए के बाद क्यों माई बात नहीं ढंग से करत रहे ने। जहाँ जाए करे के चाही। हाँ। कुछ गाड़िए कौन पाए हैं? बुलेट गाड़ी पाए हैं। हमहू ताल में रहे कि हम सीटी 100 पाई जाई। जानता। अरे यार, केहू हम कहत है, उ अपनी, ओकर किस्मत में रहा जौन उ पाए बा। हम कहा, काहे बरे तू अपने कमाई से बेटवा उ करा जात है, केहू के देहे से धन दौलत ना होत। हाँ, वो अपने कमाई से पाएन है। घर तो भर गया पूरा उनके, फल लुटा देन पूरा, दई देन उनका। हैं? अरे यार, ऊ देहे बा, जहाँ से ऊ बियाह के बा, तो ओसी तोहका का मतलब है? अरे यार, जे जौन पावत अपने भाग्य तकदीर। अब ना जाब ससुरारी, बस एका मान के चल्या। काहे के ना जाबे? ना जाबे। देखत है कितनी इज्जत होत सारे कहीं के हम। आ गए भैया, आ दुलहिन का? सबके दुलहिनिन के लाग रहत है, हम और पूछबे कि दुलहिनिन के दुलहिन के पूछबू। देखत है तू आ गया है। हमका का पता, आई हैं जब आई हैं। काहे के रिसिया गया बता का? और का? तोहरे बहुत नखरा होइ गए बा। हाँ, जौन चीज कहे रहन ओकर देहन काहे नहीं फिर? या, ये अंगूठी देहे बाटेन बेचारे। एका चवन्नी भरे के अंगूठी ले का करी बतावा? ले, ले ले। वजन तो है का जौन के रहन तौन देहन। हाँ, इतनी मोट मोट सबके पाए, जौन जौन चैन पाए, ये सकरा चैन पाए हैं, वो सब मोट मोट, दुइनो बापू, दुइनो जने पाए हैं। ये भी नहीं हमको लागत और ना सो पाए हैं रात भर, न जानत हो तो यो काव नहीं पाए हैं, बतावा। ना ले छे का पहिन ले, जो रहन तौन देहन पहिना हाथे। हाँ, ना ले बाबू, एक तू ले ले, हम ना लेबे। का करिए काम लेके? हमार सपना टूट गया। ये कल होए के दे दे बाबू। खाना ना खाए है कि नहीं? हाँ, नाश्ता पानी ही कइले है, लगा रहन बफर में। कहाँ जाता ना रहन, गवा भाई तो किचाहिन के चला। किचाहिन का कुछ नहीं, अब कभो न जाब। अरे वो तो यार। कुछ ना बोला भाई। हम कुछ ना बोले, चुप रहे, हमार साइकिल तक के तोड़ देन भाई। अरे बेटवा, काहे के इतना हमरा साढ़ू दू लड़कियां आ रहे हैं सारे। जा यार, तो छोटी मोटी अरे यार, तू तो गदेला वाली बात करते एकदम। पैडिल अरे लागे 150 पाली, दूसर लाग जाए यार। तीन ना गिरा हिला के खोचे हमरे। अरे यार, तू तो यार एकदम गदेला से बदतर हो गया है तू। मार तनी अब तनी। तू हिन जाबे, कुछ पड़े तो हम ना जाबे, हम बता दे ही। दिमाग खराब करते। जा, अच्छा कपड़ा सपड़ा उतारा, जा, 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 देखा खाए वो दे इनका, जा। एबे खाए ना हुए आए, ज्यादा उकरा। हाँ। खात हम बहुत ना। हाँ। तू सब ना खावे अबे? नहीं, माइक निकाल दे, जा खाए। बाबू, चलता ही थोड़ा हमरे गर्मी इस वक्त क्या है, आराम। भाई, आवा खा ले। काहे पियरा उतरा हलोरे के, तब तोहरे गर्मी चढ़ी है। हम जात ही पियरा हलोरे। लड़कन के घामे में परेशान करत ही, जा, जा, हलोर जा। नंगा गया। नंगा गया, हाँ। चुप मारे रहा तू। ससुरारी में पाइस ना बेचारा कुछ, का करबू? ससुरारी में जौन रहा जे जौन खुशी से दई दे, उहे लई ले। आ ढेर के नी नंगाई लोचाई न करे। काहे के कि ललची है, हाँ, मांगत हाँ। अपनी कमाई से बने कि आन के देहे बने। अरे मखात है ना और का? मखात जो से ना देहेन तो ना सही। हाँ, सही है। हाँ, दुनिया भरे कहाँ नंगई लुच्चई कभो न करे। खड़ी कर दी। और भाई? नमस्ते। जय राम। का हाल है भैया? ठीक है। बैठा। बैठो। खुश रह, खुश रह। ले बैठा भैया, है बैठ जा। खुश रह। बैठा। का भैया, पहुँचे कि नहीं? हाँ, तो नंगा ना हम तो। सब बीत बिताई के भैया कायदे से? सब बीत गया एकदम सही सलामत से। कौनो बराती उराती में? कुछ ना है, बराती उराती में। का रे, लई जात हाँ भाई, वहीं से आए त खाया। हियाँ खा लेते हैं का। और का, हवा गा है, पाते हमका भुइये में दे दे। खाए दे, का भर। खाए दे। तू खा, धरा। इनका बहुत बदतही। ई वाला लड्डू हमका ना नीक लागे। तो जिन खा ना। जवन बा लइके आई। एकुआ हो, बूंद, एकुआ। दिला का। साड़ी ओड़ी देहे यहाँ। लेकिन जानता जीजा, बहुत नखराने बराती में है। हाँ। एकदम बैठे बिना गाड़ी में झगड़ा होइ गया, कतौ हियाँ चला खाए ला, कतौ हुआँ पूछत रहा, नखरात रहा है हरदम। अरे का कहा? सब उगिया गए इनसे जान ले। हाँ। एकदम। तो हम नहीं। ए तई पानी पिए के लेता तो। धरियो उरियो ना छोड़ी हैं। अरे कवन धार है, मैं छूटे यार। अब यहीं लड्डू खा ले तो धार छोड़ावत है। भुला गए। हैं, चला भुला जा, पानी लेके आओ, का वो ना पिया है। पहला ये है। ले आए। ज्यादा ते बिना रिसिया गए ने। हाँ। कि सब पियत रहन, इनका ना दिन जात रहन। ये पनिया पी। एकरे वजह से ही। मतलब? दारू पिए बिना। दारू पिए लागे? हाँ, ना दिन जात रहन इनका। हाँ। तो वही बरे और रिसिया गए, भाग गए हैं। तो ओका सबको खुदा नाटत रही हो, इनका का देबे? अरे यार। अरे, का मतलब है, हम सब ना पिए रहन, तो काहे के दारू मत पिए गए हैं? फालतू। अरे, शादी बियाह में तनिक पी लेतन का। एका मतलब तू पियत है जहाँ शादी बियाह में जात है? अरे, बतावा तनी, दे दे रहा यार। का? दे दे हो तो कहते तुहूँ सब काहे के पिया है, कुछ लड़ाई झगड़ा करे लगते हैं तो। खाए भा, हाँ? हाँ। भुखान रहन तब तुम्हार चिनचिनाते रहन है। अरे भुखान रहा, चिनचिनात रहा, तू आया है, बतावे का हुआ, क्यों भगा दीस कि इनका खाना ना देत रहा? रसिया चला है तो का करे? इनके नखरा है दुनिया भर, तो का करे क्यों? जान तो शांति रहा। का शांति रही? शांति रहा, अपन लड़का आए हैं, जो घरे आए हैं, तो खात रहा। नहीं यार, सबके माख मलाल लागे, सबके माख लागे। होगा बेचारे के देवे ना भाई। कुछ ना, खाना बनाए रहे, हमके खाए रहे, गुस्सा में भाग गए, खाबे नहीं करे। सब चीज पूछा जात रहन, जब बोली है तो ना। अरे पीछे और भागत हन, एमुन ओमुन चला जात रहन, हेर हेर कहाँ कितना लावे। हम जानी थे इनके नखरा। जय राम। का हो, भाग गया बहुत जल्दी? तो ओका जान ला। का जान लेगा हमका? जान ला सारे के हमार खूने खौलत है तो ओका देख के बाहर। का भा? हाँ। बतउबे? का हमका बतउबे यार? अरे काहे ना बताई? का भा? जानता बाबू का भा? हाँ। दुल्हा गाड़ी में हमरे साढ़ू के बैठा लेन आराम से, ओकरे बाद हमका जौन पहचाने से इनकार सब कइ देता है, कहता है जा बोलेरो में बैठा। अब बोलेरो में जब बैठे गए ना तो क्यों चिन्हते ना हमका, तो पीछे हमका जाए कोई बैठा देन। जौन सबसे पीछे छोटका सीटों पे बैठा देन। जब तोका पहिले न बैठावा जाता है, तब चार चार ठी लौंडा के साथे हेरत हा, पिए बिना व्यवस्था हेरत हा, तो का ना होए? तू ढेर के ढेर के का बतावा? जा, जा, तो बताते हैं। ना पिए तो रहे ना, आज कैसे तोहरे हियाँ दारू बरे उल्टा सीधा जिन लहा, तोका बताते ही। सही है। हैं? दारू कभौ ना पियत रहे। पूछ ले जाई, इनका पहिले न बैठावा जात रहे, बैठ ले गाड़ी में, बैठ ले। ना बैठे ना। अब दू चार लौंडा के साथे उम्म टहरा था पे। इनके ई मस्ती है बाबू। हाँ। सवेरे 4 बजे जब उठ गए झाड़े करे, हाँ। इसे में पानी अड़ा देहन, अब पानी अड़ा के भाग लेहन। ई गलत हमका जाए के पड़त, एठिने मछली जियाए रहन तालाब में। हुआँ गए उसी हाथ गोड़ में, वो सार मारे दौड़े रहन, कही था मछली चोरावे। हाथ गोड़ जोड़े उसी सौंचे के दीस पानी। तो पानी लेके तू ना करे, हाँ? अड़ा देहन रे। अड़ा ना, सब दिन गया हुआ, बताओ, बताओ। करे के चाही। अरे वो तू का अड़ा दे। इज्जत लाई ले है बेटवा हमरे। अरे इज्जत लाई ले है ना, तू, माई तू जन तू ना। बहुत उल्टा बोलत है। नाती का हमरे पानी अड़ाए देन, पैंट पहरे पहरे तालाब में जाए। अरे गिर पड़ा रे भाई, माँ धोए पर गया। ओ तो भाई। आए के बाद हमरे सड़गो यस ना मजाक सड़गोआइन अम्मा लेती ले ली, कहीं पी के गिर पर रहन का तो बतावा। ओया। एक लेकिन जान नहीं पान की इनके करतूत रही, पानी अड़ा देन। बताए ना पाया वो। अरे यार, बताए भाई। सब मजाक करते हैं, ससुरारी में गए है, इतना मजाक है, कितना बड़ा बवन। पानी ना है, का होते नहीं, का हम पहुंचत ही। हाँ, तो पैंट ऐसे खसकाए, खसकाए, फिर अरे निकल गया, धरे धक्का ऊपर से हमका, एह तरह है। अब तो का बताए तही, मेहमान ससुर अब ससुरारी नहीं है यार, कह देते ही। का भाव? हाँ। अब का भा? यार। इनका का भा है, हम कहत ही। ए यार, यहाँ यार, सबेरे से उखड़ा, हाँ, दिमाग खराब जौन बात हो, ओका बतावा। तो हाँ, उमा कुछ बेइज्जती भय होता हो। बेइज्जती कहाँ ना भय यार? का भा? गटई क जंजीर ना दे यार। तो वो कहाँ से देंगे? तू रिसिया के चला आया, उमा गेहूँ आए रहने, 10-20 कुंटल रहने। हाँ, गेहूँ हम का करी तो लइके? अरे, इहाँ लइके आवे के रहने। ओ दिन का बोले रहा है? का बोले रहे? कि अंगूठी जंजीर जो ना बन के तो रखी अंगूठिया है। पाए कि ना अपन तू? अरे तू रखे पाया? वो चवन्नी भरे के देहे यहाँ। अब कुछ, अब इनका आधा किलो हम बनवा दी, ऐसे अरे बताओ, बताओ। यार, जेकरे जौन रहा तौन दीस यार, केहू धन दौलत देहे यार, का कहती होत है? ओइसो खर्चा बर्चा रहन, दू दू ठी, दोनों जने के बनवा के दे नहीं है। हमका बाद में बुलाए लेके रहन तो का? हम कहते काहे के बाद में बुला दे, सब नात बात इकट्ठा रहिए तो हुआ ओकरे बीच में मनई देत है तो का अकेल चोरा के दे दे। ऐसे इनका नखरवा रहन हुआ। हम कहते हैं तोहरे शौक होए, चाहे अंगूठी पहिरे, गरारा, मोट मोट बरारी पहिरे, लेकिन अपनी कमाई के, केहू कमाई के भरोसा ना करा, समझ गया कि नहीं? सही है। भैया ओकरे जोर रहा दीस बेचारा। उहे तनका समझावत है, एक बात गलती भय बा। का? कि जौन हमार नात पानी टट्टी करेगा तो पानी ना दे। चला, जा, पानी छड़ अड़ाए देने, ई चाहे अंगूठी, चाहे दे, चाहे जिन। हम कहत ही माई वो गरहन ससुरारी चार ठी सार बाटेन और जे नात रिश्तेदार हैं, मजाके कई देहन त का करबू अब? इस मजाक नाय होता है। माई। कि टट्टी कह के नहीं, ओइसे परा रहा। माई, भाई। सुना, हाँ। बाबू तू सुन ले। हाँ। अब हम ससुरारी ना जाब, तो ना जाब, ना जाब, ना जाब, चाहे जौन कह ले। जिन ना जाब। हाँ। अब तू ही जा, चला हियां से। हाँ, जात ही बहुले हैं। केहू नात रिश्तेदार आ गया, ओकरे सामने तू इज्जत ले लिया, समझ गया कि नहीं? ऐसे नहीं रहा इन्हें, सब इनसे उगिया जात रहे हैं, बुलावत, बुलावत। मतलब बात के दिमाग पे वही रहा का हुआ ये? अब पता ना, वो सब बरत भा लफड़वे। भैया, हम कइले गोर से गया। घाम आवत है मुआ। कहत ही कि पियऊ भी ने कुछ बातचीत भय का हुआ? होत रही, उहे तो लौंडो रहेन तीन चार ठे ना, तब त गाड़ी में कहत हमका पीछे बैठे हैं, अब जब बैठ के उतरे उ। यही कभो ना पिए बाटे, तो कैसे वहीं पिए? माई, तू का जानबू, जब आज पे ना पे, यह भियान का ना पी सकत का? इनका नखरा हमेशा रहा, समझा? पहले से इनका कहत, "बैठ गया, बैठ गया," कहत, "हाँ, दो तीन जने यहाँ, उन्हीं सबके चक्कर में रहे हैं।" देखिया? ये कार तो यहाँ है। कलाकार यहीं के यहाँ तो हुआ ना। होई गे भैया, सब कायदे से बीत बिताई गया। सब, हाँ, सब बीत उत गए। कौनो झगड़ा झंझट तो ना भाई? कुछ ना। चला, ठीक चला, है। जाए दे। चला फिर आवा। तोहरे हियाँ जाइए, नहीं, चला। अबे, नहीं, अबे सब रिश्तेदार हैं, उन्हों सब पहुँचावे का है। तो चला फिर भैया, हम रोकब ना, काहे बिना। नहीं, खाना वाना खाए चले हैं। चला, ठीक है। हाँ, चल चला, इनका हाथ भी चला, जान रहा। ठीक भैया, खुश रहा। चल दे। चल भैया, ठीक है। मिठाई दिए का लाऊ ना जाए पाई। अरे चला, लाई जाए, का हुआ। चल ठीक है भैया, देखा एक आध दिन फुर्सत पाओ तो आओ। ठीक है। उनके कहे माना जी, बेटवा आवत जात रहे। अरे अउबे आइए। जाए दे भैया, जो बीत गया। चल ठीक है भैया, जय राम। जय राम। माई, अब तू जा, खा जा, जा।